हम तूसे कहत रहेन कि सुभाष का न्योता लिखे के ना देओ, लेकिन नहीं, तू तो कहत हो, हम ओके साथ बैठ के पीत है, उ हमार सच्चा मित्र है, उ घपला उपला ना करे। कइ दिहिस ना घपला? देखो, घपला न के है, ई होइ सकत है कि हाँ, थोड़ा बहुत जौन मनई आवत है, 151 लिखावत है और 1 रुपया नहीं देता, वही से होइ गो है भाई। हम कहित है कि सुभाष घपला किए हैं तो करे हैं, लेकिन तू हमरे बात के असर नहीं बढ़त है, हम तो कुकुर यस भूंका करित है बा। चलो। वह बैठा है सुभाष, चलो। हाँ, हाँ। और तुहिन पूछो। हाँ भाई। का हो सुभाष, ई बताओ, ए जना नौतवा लिखत रहे, 1000 रुपया गड़बड़ी आइ गया है। गड़बड़ी का हो? चुराए लिए हैं। हे भैया, तुहे हमहिन मिले रहन घात की एक ताई, तूसे हम कहन न्योता लिखे का, तू 1000 रुपया चुराए लिहो। सुनो, सुनो, ज्यादा ओवर न बोलो। ई तो हमार सहानुभूति आय, तोरे खिया नौता लिख दिहन, जैसे तोहार सबके सहूर बा ना, केहू दुआरे दुआरे खाए ना जात। जतना नौता लिखाए होबो, उतना तो आए तोरे खिया नौतवा। इनका देखो, साफ साफ बता देन कि हम पैसा चुरा लेन, चुट्टा लागी तहन इनका हम। भैया मेरे, या देखो, या 16,574 लिखा बा, 1000 कम बा एमा। अरे, होइ सकत है, उ जौन 1 रुपया मनई कम दियत है, 151 लिखावत है। तू चुप रहो, हम बात करित है ना। बताओ, या लिखा बा, झूठ बोलब हम? अब हम काज नहीं झूठ बोलते हूँ ना। देखो काकी, साफ साफ बताए थे, लांछन ना लगाओ हमरे ऊपर। एक तो हम कहूँ नौता लिखा, वैसे नहीं बैठित। साले का नौता खा जाओ, नौता लिखे के ता बैठा दियत। खाना खा गए तो देखिए सलाद खत्म होइगा साला। सब छूटन छाटन बाद में पाओ, 1000 इनका कम बा। जाके तू अपन जहाँ जहाँ बांटे हैं उनसे पूछो, हमसे ही सब ना पूछो। वरहान लइके आए, इनका देखत हो, इतना चिरौरी किहिन कि भैया नौता लिख दियो, तो बैठन हम लिखेन नौता, वहू 1 घंटा लिखेन यार, ओके सजा 1000 इनके कम होइ गवा है। जाओ छा, हमार मूड ना खराब करो, हम बहुत हरामी आदमी हैं, निकल लियो दोनों जने। अब काम दिखावत रहो। उधर ना देखो भैया, इधर देखो, जौन 1000 रुपया हमार लिहे ना, दई देओ, नहीं तो हम अंडन कटौबे। ई सब नहीं यार, देखो भाई, तू नौता लिखत हो तो तूसे ना पूछा जाए तो केसे पूछा जाए? आखिर गड़बड़ी भय बा 1000 रुपया के। तू चुप रहो और तू बताओ, ई गड़बड़ी कैसे भय? देखो दादा, सौ में सीधी एक बात, तोहार जतना रिश्तेदार हैं, सब साले गूखाना है, मुँह मा गुटखा भरे, 251 लिख दियो। अब ई समझना नहीं आत बा, 251 सार कहत बा कि 151 कहत बा। और दुई जने हमन से बोले, साला मुँह पे छिट्टी पड़ी, यही मन कहे निकाल के जूता बा, दो चार जूता मारी। और तू 1000 के चोरी लगावत हो। और सुनो ए अम्मा, हमसे पहले एक ठी लौंडा लिखत रहा ब्लेजर पहिने, वसे जाओ सारे से पूछो, वो सकलिए से गुंडा से लागत रहा, मच्छर शीशा लाऊ। 1000 के चोरी लिखावत है हमें। के लिखत रहा? अरे भाई, उ तहा भतीजा पिंकू। हे भैया, हमार भतीज चोरी नाय कर सकत। उका अगर 100 रुपया पड़ा मिलत है ना, तू लाए के हमका देथे। हे बुआ, ले 100 रुपया पड़ा पाए हन और तू ऊपे चोरी लगावत हौ। हाँ, तोरे नैहर के सबही दूध के धुला बाटे, तू आई हो यहाँ बूढ़ा में चोरी लगावे। बस दादा के लिहाज करत बाटन, चली जाओ यहाँ से। अब तो नौता लिखा ऊपर नहीं समझा लू दादा। ए भैया, तू हमें हड़कउबो और जान जाओ, अगर चोरी करे हो तो हमें बताए दो और ना करे हो तब बताए दो। ए भैया, ए सुनो यार, तू सब यार लड़ाई झगड़ा ना करो। वही सार चरसिया के बला ले जो ब्लेजर पहने रहा, पता चल जाए कि सार उ चोराए बाय कि के चोराए बाय, ठीक? बिना मतलब लड़ाई झगड़ा ना करो। हे भैया, तोहरे सबके खान हमार भतीज सतवार ना बाय कि रात भर फोने बतलाए, दिन भर इधर उधर फोन चलावे। उ सूरत में सुपरवाइजर के काम करत है, 300 रुपया दिन के कमात है। कल रात के ओके ट्रेन रही, उ चला गवा सूरत। यानी एकरे मतलब हम लिहे हन? और का? अरे दादा, मानो ये औरत हो, इनके दिमाग नहीं ना, तोहरे तो दिमाग है। इतनी बड़ी सजा, 1 घंटा तोरे के यहाँ नौता लिखे हन। अगर ऐसे लांछन लगउबो ना, तो समाज में केहू केहू नौता लिखे न दे यार। नहीं, नहीं, तू शांत रहो। अच्छा, ई हमरे बात जे लिखत रहा, वसे पूछ लियो। हाँ, हाँ, ई बताओ। तो कैसे इनका पता चला यार? के कहत रहा इनका कि हम चोर हन? शांत रहो। कैसे जानी ने? अरे भाई, अच्छा, ई बता दो, 1000 मा 70 रुपया लिखा सीसी आई जे? अतना नहीं हम पढ़े लिखे हन, गवा भले स्कूल रहन है। पक्का ये ना लिहे हैं, नहीं तो इन्हें पता होता है। ये ना लिहे हैं, तहार भतीजवा लिहे बा। तू चुप रहो, तू 70-70 लगाए हो इतनी देर से। देखो भैया, हम अपने नात रिश्तेदार में सबसे पता किया, वे कहिन कि पैसा कम लिखा जात रहा। और नात रिश्तेदार की बात छोड़ो, अपने गांव में जौन पतरका आए हैं, उनसे हम पूछेन, उन्हों कहिन कि न्योता में घपला भा है। कहाँ है पतरका? चलो पूछाओ हमें लगे। हाँ, चलो, उनके बात पे यकीन करबो ना तू। अब चलो, आज बात साबिते होइ जाए। आओ। अगर बात गलत निकली, ठीक नहीं ना, जान लियो। हाँ, देखो। चलो, कहाँ है? पतरका? कौन है पतरका? चिमिरखा। हे पतरको, हियाँ आओ तो। का बाय काकी? एक बात साफ साफ बतायो बच्ची तू, हमरे हियाँ जब न्योता लिखा जात रहा है, तो ओमा घपला भा रहा कि नहीं भा रहा? ईमानदारी से बतायो, तोहरे ऊपर भरोसा है खाली। घपला तो बहुन बाय काकी। अरे काकी, जब हम नौता लिखावे पहुँचेन ना, तो उ बैठा रहा, एकदम मुँहे देख के लागत रहा कि उ चोर है। बड़ी बड़ी आँखी निकाले और बंदर खानी मुँह बनाए बैठा रहा। सफेद सफेद जूता पहिने और पगड़ी बांधे रहा, एकदम डाकू लागत रहा देखइन मा। गुलाबी कलर के शर्ट पहिने रहा, या इन्हन भैयन के नाई तो लागत रहा, एकदम चोर लागत रहा काकी। हम नौता लिखौबे नहीं रहन, लेकिन हम कहना बाई हम सब लइके तो लिखाए दी। देखे, अरे बच्ची, उ भैयन खानी नहीं, भैयन रहे हुए हैं। देखो एक दाईं गौर से। अरे बच्ची, जल्दी बताओ। काकी, लागत तो उन्हीं के नाई है, वही मेर जूतो पहिने हैं, शर्टो पहिने हैं, पगड़ियो वही के नाई बांधे हैं। देखो, लाओ 1000 हमार अब तू निकालो जेब से तुरंते। लेकिन काकी, ये ना होए। वो बात दरअसल ई है ना, हमरे रतौंधी होत है, तो रात का हमका दिक्कत होइ जात है। भौजी, एक बात बताई, तू कच्ची मछरी खावा करो, रतौंधी के बहुत फायदा करत है, नहीं तो ऐसे केहू के जीव ले लीबू कहियो। रतौंधी होए, मनई पहचाने चली हैं। साला अभई तक सुनत रहन कानून अंधा है, यहाँ भौजाई अंधी है। अरे नहीं भैया, वो बात नहीं ना, रतौंधी से ज्यादा दिक्कत नहीं होत है। उ गएन ना तो हम जल्दी पहुँच गए रहे नौता मा, और खाना चालू नहीं रहा, तो हम चार पाँच काला जाम खाए गए बैठे बैठे, और शुगर बढ़ गा। और जेके शुगर बढ़ जात है ना भैया, ओका देखाए कम पड़त है, तो वही से हम पहचान नहीं पाए। एक बात बताई भौजी, सबका नहीं बताई, लेकिन तुहे बताइत है कि 3-4 साल पुरान चावल अगर मिले तो एक महीना खाए लियो, शुगर लेवल तोहार कंट्रोल ना होइगा ना, मोछ हिला देबे, हम बताइत है। अरे नहीं भैया, शुगरो से उतनी दिक्कत नहीं ना। वो बात ये है ना कि हमरे खून के कमी है और पीलियो है, तो रात में हमका ज्यादा नहीं दिखाई पड़ा, और जब हम नौता लिखा जात रहे तो हमरे चक्करो आवत रहा, तो हम ध्यान से देख नहीं पाएन भैया। सुना भौजी, हम तोहे एक बात बताई, पथरचट्टा क साग, मकइया क साग, केरमुआ क साग, पालक के साग, निम्न प्रकार के साग खाओ तो तोहरे आँखी के रोशनी कमजोर है जौन ठीक होइ जाई। ओ भैया, बात दरअसल कोनो बात नहीं है, बस इतना हम बता दें, जब तोहे दिखाई नहीं पड़े तो आदमी पहचाने काम खतम कर दियो। तोहरे चक्कर में 1000 के हम पे लांछन लाग पाए, चार मनई के सामने बेइज्जत भएन। काकी, अब तू हमें माफ करो। और काका, जैसे सवेरे पेट साफ होइ जात है, वैसे हमार बात साफ होइ गवा कि हम चोर नहीं है। नहीं है। और काकी, लांछन ऐसे ना लगावा करो, हमरे बादो केहू नौता लिखत रहा, ओसे पूछताछ कर लियो। चल भैया। हे भैया, हे, तोहरे बाद के लिखत रहा? सुनील लिखत रहे, और का, उन्हन के देख के हम चला गए साले का, खाना पीना नहीं खान। हाँ, तो अब वहीं रुको, अब चलो सुनील लगे, हुआँ बात साफ होए। दादा, ये तो ना हो पाए हमसे। नहीं, जाओ तू यार। चले, चलो। चलो, चलो। हे सुनील भैया, ई बताओ, या संधेर करबो तू? हम तोहे नेवता लिखावे के दिया भरोसे से, और तू 1000 रुपया घपला कइ लिहो। हे भगवान, आसमान फाट जाए, धरती फाट जाए, भाई हम समाई जाई। आज तक हम केहू के 1 रुपया नहीं चोरान दादा, काकी हमें 1000 रुपया के लाछन लगावत है। आज तक केहू से बीड़ी मांग के हम नहीं पिया, और तोहार 1000 रुपया हम चुरा लेबे। जाओ काका, तू तो हमें बदनाम कर दिहो। मतलब हम झूठ बोली थी, हैं? या देखो, हियाँ साफ साफ लिखा बाय, 16,574 रुपया, जीमा 1000 रुपया कम बा। दादा, 1000 रुपया तो कैसे कम बा, ओका शायद आपो जानत हुआ। अरे सरऊ, गोल गोल हमें ना घुमाओ, बताओ, ई मेहरारू सुबेरे से हमें 1000 रुपया तक परेशान के बाय। तो काकी, बात ऐसा है ना, दादा तुहिन कहा था तब बताई थन हम। अरे तू बताऊ। हम जब नौता लिखत रहन काकी ना, तो दादा तीन जने के साथे आए, हमसे कहिन 1000 रुपया दियो, दारू पिए के बाय। हम वही मा से निकाल के दइ दिया। अब भैया दरअसल हम ऐसे लाछन लगउबो तो हम नौता हकारी बंद कर देब, क्योंकि जाब न खाए और न नौता लिखावे। हैजा कटऊ, जब तू 1000 रुपया के दारू पी लिए रहे हो, अपने दोस्तन का पिलाए दिए रहे हो, तो काहे नहीं बतायो सुबेरे? सुबेरे से पूरे गांव मा टहरी दिया है कि हमार 1000 रुपया गायब होइगा। पूरे गांव मा हमार बेइज्जती भई कि नहीं? कौनो दिमाग नहीं ना तोहरे। और हैजा कटऊ, अब तू घरे दिखाए ना पड़ो, और अगर घरे आयो तो 1000 रुपया लेके आयो। अब ई बताओ, सारे पैसा कहाँ दीन जाए? काका, हमरे पास जुगाड़ बा। बताओ, बताओ जल्दी से। तू ढोल बजायो और हम नाचब। है साथे नहीं तो। ये ढोल बजाई, हम नाचब। हम देखी कौनो जुगाड़ करी।